यह लियो, जैसे नहाए धोए क आएन, तैसे देखित है घर भर गायब। इतना नाई केहू क तमीज है कि नई नई दुलहिन बहुरिया अभी असो दोंगे कराही बेचारी उतरी ही, तो ओकर तनी हाल चाल लइ ली। बड़ी नरक है, हम कहाँ अब ठौरे ठौरे हेरि के सबका गोड़ धरी। इनके घर मा बड़े सबेरे उठ के पहिले सबका गोड़ धरो। अरे देवरानी, हे ललका जीजी, हे, हे, अरे दौड़ि आओ। कहत रही दुलहिनिया अभी सूती ही का नाई उठी हुई। यहाँ देखो, नहा धो के साल ओढ़े ठाड़ ही। हे हाँ हो। अरे ललका जीजी, लमगोड़िया बड़े जल्दी उठ जाती। चुप रहो भली भाई, मुँह पर लमगोड़ी लमगोड़ी करत हो। सुन लिया तब। आ सुनि का कहा कइली है लग्गी अस माई डील लइका आई। और सब कहाँ है दीदी लोग? अरे देवरानी, अब ठावे ठाव जब जानत ही भिन्नही भा बिहार वहार सब ढुरका है अपने अपने काम में। तब अब हमहूँ आज से नियम बनाइत है, जे आगे परी तेकर गोड़ धइ लेब। हम बाऊ ऐसे ठावे ठाव हेर के सबका गोड़ नाय धइ पाइब। कहो दुलहिन, अबहीं तो नई नई आहिउ, तुहार तो फर्ज बनत है कि बड़े सबेरे उठ के सबका पाँव पकड़ लियो। आ दादा, गोड़ो धरत कहूँ के थकि जात है। हमरे लोग बेही बेही आए रहन, नहाए धोए के सासु का पाँव पकड़ ली, नंदी का पाँव पकड़ ली, ससुर सामने परे तो उनके पाँव पकड़ ली, देवरानी के, जेठानी के, सबके पाँव, अरे देवरानी कहित है, जेठानी का पाँव पकड़ ली। ककरे देवरानी के पकड़ी? तो जब सबके पाँव पकड़ लेब तो सब कैसे चलिहैं फिरिहैं? अरे देवरानी, नाई जान पायु, पाँव पकड़ लिया का मतलब कहत ही दखिनहिया कि मने सबका गोड़ धइ लियत रहन, वही पाँव पकड़ लिया बोल जात है। अरे, हम तो जानी कि मने पाँव पकड़ लिया तो चली केहू कैसे? नाही, नाही, उ तू जौन जानी उ थोड़ा ना, हम कहित है दादा केहू पाँव पकड़ लिया तो कैसे केहू चली फिरी, वह गोड़वा धरे कहन है। हाँ, तोके नई नबेली दुलहिन बहुरिया जब आवत ही तो गोड़ गाड़ धरत ही। आ ललका जीजी, तू का सिखावत हो दादा? अरे वह मने गोड़ धरत ही, मुँह से निकलिया। तो भाई कान खोल के सुन लियो और जाए के सबका बताए दियो। हम ठौरे ठौर हेर के गोड़ नाय धर पइबे, हमें और काम उठ के देखे के रहत है। अब अगर हम और काम ना करी तो यह कहबू दादा चटक ना आई ही, बड़ी लुसुर लुसुर वाली लुसलुसही पतोह आही। 1 घंटा तो सबके गोड़वे धरम बाझ जाइत है हेरी हेरी। अब हम आज से नियम बनाइब, जे हमरे सामने परी तेकर धइ लेब, जे नाय परी तेका बाऊ हम हेरे के कोशिश नाय करब। वाह रे जमाना, गोड़वो धरत थक जात ही है। आ दादा, हमरे लोग तो हेर हेर अपने जमाना में गोड़ धरत रहन। आ जा ललका जीजी, नाय धरा चाहत ही ना धरा। अब एक चीज और सुन लियो, खाना बनावत के रोज पूछे के परत है सासु से कि मम्मी आज काव बनी, अम्मा आज काव बनी। ओ देखो दादा, तू दादा कुल नियम धर्म बदले आयु। अरे दादा, हमरे लोग दुलहिन बहुरिया बन के आए रहन, तौन पूछा जाए सासु से कि अम्मा आज काव बनी, जौन कह दे तौन बनत रहा। आ दादा, तू तो कुल अपने मन के करा चाहत हिउ। दुलहिन बहुरिया बन के आए रहन तब ना, अबहियों आदत है। अबहियों जो कुछ बनावे चला जात है तो कहा जात है अम्मा काव बनी, जौन कह देती तौन बनावा जात है। और जब कुछ अपने मन का खाए के मन कहे कि आज ई बने वो बने, तो अपने मन का नाई केउ बनाए सकत है। जाओ दादा, तो किया तुहाँ लाठी मार दी? अपन ठिकाने पूछ लियो अम्मा काव बनी। जब अम्मा कहने जाओ दाल डार दियो हुआ है, तो दाल डार दियो। और नाई जो को तो तहार कुछ मन कहे दादा कुछ और खाए तो कह दो अम्मा हम तो सोचत रहन आज ई बने। तो जुरते अम्मा कहत ही हाँ, हाँ तो बनाए डारो जब मना है। अच्छा, तोरे दखिनहिया ततवा औरो, यहाँ कुछ मनो कहत रहा तो मारे डर के ना सासू से कहा जात रहा कि अम्मा हो आज हमारी खाक मना कहत है, यह बनी जाए। ततवा औरो कहत है कि मने, हाँ, कब हमरे लोग का ऐसे कह पावा गा सास के सामने जौन कहत है ता? अरे ललका जीजी, उन्हें समझावक मारा कह दियन है कि मने अगर तोहार कुछ खाक मन कहे तब्बो अम्मा से कह सकत हिउ कि अम्मा हमार तो ई खाक मना रहा, तो अम्मा ई थोरो कहिए कि ना बनाओ। हाँ, लेकिन तो हमरे लोग का कहाँ कौनो हिम्मत होत रहा? जब कुछ मन कहे कि आज ई बन जा, तो कहाँ कह पावा जात रहा कि अम्मा आज ई बन जाए? कह पावा जात रहा? मनम जान के रह जावा जात रहा, जौन कहे वह बनत रहा। ई तो है ही है। हाँ, तो जौन भीजा हवा का कहो। हे नौकौ देवरानी, अगर मन कहल करे कुछ नीक निउर खाए का, तो बाऊ अम्मा हुआ मालिक, उन्हीं से पूछ लिया करो दादा। जोहलिक जियत ही, तोहलिक हमरे लोग उन्हीं से पूछ पूछ कुल करी था, वो करब। तहार मना हो तो अपने मन का चाहे जस तू चलो। चलक बात नाई है, हम यह कहित है कि अब रोज दाल चावल रोटी सब्जी बनत है, अब रोज जाओ पूछे कि अम्मा आज का बनी, अम्मा आज का बनी, का रोज पूछे? आपन बड़े भिन्नही उठित है, नहाए धोए लीत है, अब चली खाना पानी बनाई, तब का वहीं पूछे कतिया गोरव। अब काल है अम्मा बनावे के रहा, अब घंटा भर हर हर हेरित है कि कहाँ ही अम्मा, कहाँ ही, कैसे पूछी, कैसे पूछी। अगर अपने मन से उठ के नहाए धोए के खाना पानी अपने दिमाग से बनावे के रहे तो और काम जल्दी होए। अब घंटा भर ससुरे क मनइन क हेरो पूछे करती आज काव बनी। ओ, अब का हो? आओ चलो हो ललका जीजी, अपन काम देखो, बाऊ बूढ़ा कहे ही चना पीटी डारो, चलो चना पीटा जाए। हाँ, ये ना ताकत, ताकत तो ऐसा घट खुदै गटइया मिचुकि जात है, बदिया पिरात है रे। हाँ दादा, मुताब भर डील हो तो हो लग गई। आप लोग बताओ, हमरे समस्या के समाधान कैसो होइ पाई? हम बहुत परेशान होइ चुकी है। हम नाई जानत रहन कि बियाह गौन करे के बाद एतना नरक रहत है। केतना नरक रहत है दादा? तुहें तो देवरान कुल नरकवे देखात है। आ दादा देवरान, तब तुहें दादा गाय भैंसी के जनम लिया रहा। आपन खूंटम बान्ही रहतिउ, मनइया के चलाए जात, ठाड़े ठाड़े खातिउ, हाथ गोड़ ना हिलावे परत तुहें। गाय भैंसी के जनम पाओ तू। ओ देखो हो ललका जिज्जी, दादा तो मुँहे लागत ही हो आज ऐसे। और तू तो कहत रही बड़ मनई के बिटिया हूँ। एका जान लो ललका जिज्जी, आज अगर ये देखी थी मेर बोलत ही, तो बिहान का हमहू से ऐसा जवाब पइहाँ। अमने दादा, अगवा कहिए तो पिछवा केहू छोड़िए ना। चुपाई मारू दखिनहिया, इज्जत उज्जत कुल अपने हाथ में है। आ जाओ ललका जिज्जी, जब सुतारे केहू इज्जत से बोले तब इज्जत से बोले के चाही। जब ये ऐसे रेटे करिहाँ, चाहे जौन बोलिहाँ तो जवाब पइहाँ। अगवा ये नहीं कढ़ावत ही कुकुई तो पिछवा केहू बर्दाश्त करी? हम्मे तो लागत है सबसे पहिले तोरे बाझी इनसे। चल के चना पीटो, जौन इनके अगौता तौन या करा, हमरे लोग से ना कुछ कहा। हाँ मने बताओ, नई नबेली दुलहिन बहुरिया आई, केहू गोड़ो नाई उठ के भी नहीं धरा चाहत ही। ओकरे बाद कहत ही कि खाना पानी पूछी पूछी बनाओ, अपने मने साजिश करा चाहत ही। सुनो सुनो, एतना बहिरो नाई है जेतना सब जनी जानत हो। आधा बतिया सुनात है हम्मे। कवन बतिया, कैसन बतिया दुलहिन तुहे सुनात है? जब तोरे दखिनहिया निहायत बउरही बाटे, वह कुल बतिया सुनी जौन फुसुर फुसुर करा जात है और का। बोलवावे कोशिश करे के चाही तो तू और तिखाड़त ही उनसे। आ का करी ललका जिज्जी, झूठो ऐसे दुआ दी था, जब जानी तो सुन ली तो और का कही। हाँ तो कहूँ वह तिखाड़ के पूछी जात है कि बात और आगे बढ़ावे के चाही। नौ कौ देवरानी, उ तू जौन सुनिउ है, तोहरे सुने में फरक पड़ि गए। हाँ, जैसन सोचत हिउ, ऐसन कौनो मेर नाई हमरे लोग बतुआत रहन। तब का बतुआत रहिउ, अपने बताई दियो। यह कहा जात रहा कि दुलहिनियो कौनो ब्याजा नाई कहत ही। नई नवेली उतरो तो सही बात है, ठावे ठाव सबका हेर के पहिले गोड़ धरो। हाँ, और तो के खनवा बनावे चलो तो रोज पूछो हेर हेर मनई के आज काव बनी। नरकवा तो रहता है दादा, जब नई नई आओ, बाद में धीरे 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 दुलहिन बहुरिया सेट होत ही आने घर में। और कैसे हमरे लोग धीरे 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 सेट भयन है। तो वह कुल तो कही था आप लोग से। चलो दादा, जान छूटा, हम तो कहीं दुआरी का लड़ी। हाँ दादा। अच्छा हम चलित है, कहूँ आप लोग अगर मम्मी का देखा जाई तो पूछ लिया जाई काव आज बनी, हम आग बता दिया जाई। आधा से ज्यादा समैया यहीं में चला जात है, आज काव बनी, आज काव बनी मा। अगर हम अपने मन से करे के रहे तो अब तक खाना तैयार होइ जात। अब तो देवरानी हो बतिया हमरो लोग का फंसत है। यार बाहर कहाँ अम्मा खियरब? ऐसन करो, वह सुतले रहा करें, तैसे जाग तू उनके गोड़वारी पूछ लिया करो। यहू कुल मा बात फंसी, कहियो बाहरे भीतर सौकेरे बैठे चली गई उठी के, और हम खड़े खड़े अगोरी थे, उ फसनिया फंसी चाहे जौन हुए। तब बाऊ दुलहिन नई नवेली है दादा, नए जमाना के दिमाग लेके आ ही, आपन दिमाग कुछ लगाई लियो। ठीक है, ठीक है, जब हम्मे आपन दिमाग लगावे के है, तो हम आपन बढ़िया दिमाग लगाए लिहे नहीं खड़े खड़े। आही, बड़ी दिमागदार हो देवरानी, कवन दिमाग लगाए लिहो? हाँ दादा, बताओ, हमरो लोग जानी। यह दिमाग लगाए लिहन है कि एक ठो कापी पेन लइका है, सासु लगे बैठी का है, ई एक महीना के मीनू बनवाए ली थे। ई का बोला दादा, मिन्नू? या मोरी मैया, ओका बनाए देबू दुलहिन तो सब एक महीना तक नाई भूखइया खइया, तब तो जानो खानो बनावे छुट्टी पाए हो तू। अरे, ऊ कुल बात नाई हो जौन आप लोग समझत हो। मेन्यू का मतलब होत है कि एक महीना का लिस्ट बनाए लियब कि रोज काव काव बनी, तब केहू का हमें हेरक नाई रही, सबेरे उठ के दिन तारीख देख के वह चीज बना लिया करब। हे दुलहिन प्राइमरी स्कूलवा घत करबू, वहू कुल देवलियम छापा है, सोमवा का रोटी तरकारी, मंगरवा का खिचड़ी। अरे दादा, पढ़ी लिखी तऊ पढ़ी लिखी। कहो ललका जिज्जी। हाँ दादा, ये तो आपन कुल सहला करत जात ही। और का हमरे लोग का नरक रहा, दुई अक्षर पढ़ के आवा जात तो हमरे लोग इन्नू मिन्नू बनावा जात नहीं, कापी कलम लइके। अब कुछ अगर नीक नेउर बनइबे हुआ, तरुआ भुजुआ, तो ऊ कहिया बना करी दादा? लाओ पूछी ललका जिज्जी, खड़ी रहो। आ दादा, ये न ताकस पहिले तो गटई टूट जात, उठावे परत मूड़ी। अच्छा देवरानी, नीक नेउर कहियो बनावे के रही जैसे तरुआ भुजुआ, तब ऊ कहिया रहा करी? तरुआ भुजुआ? अरे उहा मने अकौड़ी पकौड़ी बोला, पूड़ी सोहारी। ई सब महीने में दुई बार बनी। अच्छा ठीक है, तब दुलहिन जैसन सोचो तैसन करो। हमरे लोग जाए थे वो तनिक चनवा वनवा पीटी डारी बाहर मा बूढ़ा फैलाए ही झुरा कर करान बाय। हाँ, जाई निपकाई ली। जानत है दखिनहिया काहे कह दिहन। अरे नास गटैया पिराए लाग उठाए उठाए। अरे हमारा ललका जिज्जी वहाँ हम कहे वाली रहन दादा। चलो भाग के। हाँ, नाई तो चमक जाई तो जानत ही तो कामो नाई आई कि सार दे गटई वटई तनी भर। चलो जौन देखाई तौन करबा करिया, का करो कर। हाँ, आपन काम देखो ना, ये बचार बात हमरो लोग पाए पर माँ बोली है। वह तो कही था, चलो दादा। जावा जात है का? अरे दखिनहा, अब घुमड़ के बाहर ताक्यो ना, बहिनी मुड़वा जैसे चमक गए। नाही ललका जिज्जी दादा, वह हाल हमरा है। टांग से अस पकड़ लिया था, जान पड़ा था फालिस मार दी। उठाए उठाए मोड़ दादा, ऐसा चलता है कि बोल दो हाँ जात है। हाँ दादा, नहीं चमक जाई गटई। जावा जात है आप लोग, बोला ना आएगा पूछी था। हाँ हाँ दुलहिन जाइत है, तुहू जौन देखाए जाओ करो, हमरे लोग जाई पीट ली। और कुछ पूछबे रहन भगी फुर्र से। अब एका नाय सोचत ही सब जनी कि नई नवेली आ ही, कहाँ का धरा है उठावा है, नाय कुछ जानत ही तो पूछे तो बताई भगी। नरक तो रहता है, काव काव पूछे। आने घरे बियाह के आए जाओ, कुछ जान समझ मिलबे नाय करत कहाँ काव है। मुसियरको लोग फुर्र होई गई।